अरे सुनत है, कहाँ है? ए, कहाँ है? कहाँ है? हमें लागत है दूसरे अंगना में होइहैं। जाई देखी, अगर जात होए तो कहि देई बजरिया चले जाए, लै आइ दें सब्जिया। हमार नाई साग खोटे का मन है। हम साग खातो खात कचाइ गई, हम खोटब ना। एक दिन जो हम साग खोट देहेन ना बूढ़ा का आगे अपने, तो दूसरे दिन से बूढ़ा हमहिन का पठइहैं। घरे करी, बहरे करी, गाय करी, गोरू करी, इनका माई पूत का हथिया नंदन का खवाई लिलाई, और जाई हम साग खोट के लाई। अपना बहाना करत ही कि हमार शरीर भारी है। भारी नाहीं है, हाथी यस यस का भैंसिया उ है, नहीं तो कहत ही खुसुकि ना पाइत। अरे तो काहे इतना लीलत हो, खुसुकि ना पावा? अब हम पातर ही ते के मतलब है साग पात चौराई कुल हमहीं ले आइबे? हैं, नहीं तो सोचत ही कि पतोहिया घर से बाहर तक का कइले, आ हम आराम से बैठ के लीली। तो हम लीले वाली नाहीं कि लिलाउब तुहका बैठाए के। करबू तुहू कुछ ना कुछ, ना घर करबू, बहरवा करबू, करबू। तो ई बात यह है। आ चली देखी हमरे वह हुआ तब कहि दी, हैया काटा लाए न भवानी काटा, वह बहुत हरामी है अपने महतरिया के तरह। ए, नहीं तो वह सुने ना, रुपया दिहव ना सुने, लेकिन आज अगर ना सुनिहैं ना, तो इनका हम लालव कइ देब निक के। या का जानत है, बहुत दिन से प्रसाद ना पाए हैं। और आप सबसे कहित है कि अबहीं वीडियो आगे पूरा परा है, पूरा वीडियो देखा। हमार मर्द सब्जी लावे जात हैं, आलू, गोभी, मटर, या साग हमका खाए के परत है, या वह आलू, गोभी, मटर न लाए के मार खात हैं। माई के हाथे पीटा जात हैं या मेहरी के हाथे पीटा जात हैं। पूरा वीडियो देखत जाए, तब कमेंट में बताया कि वीडियो आपका कैसा लगा। अब एक बात और बताए देत है, यह लगे हाथ सुनि लेत जा कि अगर आप सब वीडियो देख लें, लाइक, कमेंट, शेयर कर दें, तब तो अच्छी बात है, ना करिए तो ओकरे बाद जाने रह जाया, तोहरे सबका सुधारे जानी थी। आवत यह कौनो मुसीबत लेहे, एके तो अपने करीब आउब हमका डरावे लागा है। एस मेहरारू है, जब आए पहले या तो कौनो काम बताए या तो कौनो खर्चा, अब ना करा तो थप्पड़े थप्पड़ हमें पीट के धई दिया था। जितना हम मेहरारू के मार खात ही ना, इतना आप सब ना खात होइहैं। जात ही, इन्हीं से कहबे, तैयार खड़ा है, जानो बाजार जात है। इनके माई तो सुनी ना, इनके माई का तो साग खाए के है। ए, नहीं तो जाई थे, नहीं से कह देई थी, तनी रोटी, आलू, मटर, गोभी ले आवा, बढ़िया रोटी, सब्जी, भात बनाई, और साग खाए खाए जीव कचाए गया है। जाई थे, नहीं से कहबे, यही सुनिहैं, और ना लइहैं तो आज इनका हुरबो करब अच्छे से। ए, सुनत है? ना वो सुनत होब तब सुने के परे भयवा। हाँ बतावा, काव कहत ही है? जात रहे बाजार का? नहीं, बाजार तो ना जात रहेन। काव काव करिंगवन खान सजा है, जैसे करिंगा घरे में के कोट पैंट, टोपी लगाए खड़ा रहत है, कहूँ ना कहूँ तो जाते हैं। हम जौन पूछ लेन यही ताय कहत है ना जात ही। हम कहूँ जाई ना जाई, तोहार कौन काम बा, उ काम बताए दे, हम बताए देब कहाँ जात ही। अगर ओहरी जात होब तो काम किहे होबे, और ना जात होब तो कौनो बात ही नहीं। अरे हमार बात तो सुना तू। बतावा काव कहती है? बढ़िया जाते आलू, गोभी, मटर, पत्ता गोभी लइके आवते, बढ़िया चटाकेदार एक दुइ दिन सब्जी मसालेदार तरीदार बनाए बनाए खाई थी, तब मन फरछुआत है। यह साग खाए खाए हमार जैसे जिंदगी खराब है ये बा। अम्मा काव कही ही? कहीं सब्जी लावे का? अम्मा तो नाय मंगावती हैं, हम कहत ही, कौनो जरूरी है कि जवन तोहार अम्मा मंगावे वह लावा? कबो मेहररुओ कहा करे के चाही। नाही, अम्मा अगर कहे हैं कि साग पात खा, तो कुछ सोच समझ के कहे होइहैं। वैसे तोरे शरीर में खून के कमी है, साग पात खा। और सुना, एक बात तुहें और बताए देई थी कि अम्मा के खिलाफ अगर हम लइके हुए ना, तो हमारे गलवा वे लाल कइ देइहैं कि मेहरारू कहे तू लइके आया है। हैया कटऊ, तोहरे समझ में ना आवते कि अम्मा तोहार गलवा लाल कइ दिहे तो कौन हम तोहार उज्जर राखब? हमहू तोहार गलवा लाल कइ देब अगर ना लाया तो। अम्मा, ये तो गजब फंसेन। अगर लाई देब तो अम्मा पिटिहैं और ना लाउब तो मेहरारू। वह हाल यह है, जैसे पीछे कुआं आगे खाई वाला। अब ओहरिया का मुँह बरबरात है के? हमसे बात करा, लउब्या कि ना लउब्या? लावे का तो हम लाए देत, लेकिन हम बजरिया जाते ना ही, कहूँ अंते जात ही। मने काहे हाथ चलाई दियो, हैं? हम तुहे मना तो नाहीं किहे रहे कि ना लउबे, यह कहे कि अंते जात ही। अम्मा आवत यहाँ, अम्मा हो। हियाँ आके का बाझी यहाँ बेटउआ से हमरे? हुआँ बोलाएन है कि चाहे टोकरी लेके आवा, चाहे झोरा लेके आवा, चला साग नोचे। हियाँ का बिगड़? अम्मा, मैं हइये कटौ, चुप न रहबे, बहुत अपने माई से बतावे चलत है तू। अब्बे और धरब एक ठो। अम्मा, देखा हमें। ना चुपावे तू। अरे अम्मा, उ का है ना कि हम इनसे कहत ही कि चले जा बाजार, जाते हैं तो आलू, गोभी, मटर तनी ले आवा। अम्मा केहू का जाए वाला ना पावत यहाँ साथी बराती, एह लिए ना लावे जात ही। और साग खात खात जीव कचाई गया है, तनी गोभी मटर लेहे अउबे। ना होए जौन हमार अम्मा रुपयवा तुहका देहे रही, वही पैसा में से लेहे आया। हाँ, और यही कहत ही तो ओनात नाई यहाँ, कहत है हम अंते जात ही, वह आए कहत ही अम्मा, और कुछ ना है। हरामजादा, जब तुम्हें कहि दे कि हम सब चल के साग खोट के लेके अउबे बने, तो तू का करे बेटवा से भिड़ी है आइके? अम्मा, हम भिड़ी ना आए ही, हम कहे कि अम्मा का मन रहा तो मंगा दे। अब तू तो जानती नहीं है कि तू अकेले खोटत खोटत थक जाबू, हमें साग खोटे आवत ना है। नाहीं अम्मा, ये ई नाहीं कहीं अम्मा का मन है। निमहरू काटू हो, अबहीं बहुत अम्मा का आगे अम्मा अम्मा करता है। अबे अम्मा तोहार जाबो करिए, अब फिर प्रसाद तू पउब्या। एहरी लखा एहरी, का हमरे बेटौना के बरबरात है? पहले एहरी लखा, मारी ही का? अरे अम्मा, काहे का मारबे? हमार मर्द है, कोनो मर्द मरनी है? हम तो इनसे केवल रिक्वेस्ट करत रहन, निवेदन करत रहन, लाए दे तो लाए दे। अब जे तोहरो मन नाई न अम्मा तो ना मंगाइबे, अब सीधे अथा का मंगाइबे। जब कौनो तीज त्योहार आए ना, तब तक सागे खावा जाए। जाई थे हम ले आई थी झउआ। हाँ, जवन कहा वह बने है घर में, कुछ फालतू के और के मन के ना बने। का बा बेटवा, तू बतावा। अम्मा, ये ऐस ना कही, कहीं तोहार माई नाई मंगावत ही, तू ही लाई के द्या, चाहे जहाँ से लाई के द्या। अम्मा, ये हमका अरे ना चुप हो अबे, लेबे ना दू चार लात माई के गो। हम कही थे चुप्पे चले जाया हियाँ से, नहीं तो तू जाने तोहार देह जाने रात का। ला चले जाई, नहीं तो सचमुच रतिया के हमका तू डारे, मेहरारू ना डाइन या डाइन। का भा लल्ला, काहे चला जाता है? रुका, बतावा काव कही ही, काव कही? कुछो ना माई, हम कुछो ना कही, बा वह मंगावत रही, रुपयो देहे यहाँ, जाई थे ले आवे, जात ही 2 किलो मटर, 2 किलो गोभी, 2 किलो पत्ता गोभी, टमाटर, प्याज कुल लइके अउबे। हाँ, जाई थे आलू लउबे। आइ गए ना पटरी पर, यही कहा जात है, लाते के भूत बाते से नाई मनते। पाए एक ठू, अब शांति से चला जाता है। तमाशा करबे रहे अपने माई के लगे, लेकिन ये का जाने, अगर इनके माई डाल डाल तो हम पात पात, ए नहीं तब साग ना आगे खुआटे जावे। करे तो सगवा ना बने। नाही अम्मा, हमहू न खाबे सगवा। अच्छा तो जाए दे, जब तहू न खाबे तो का अकेले हमही न खाबे? दुल्हनियों का चान ही, जा ले आवा। हाँ भाई, कुछ बेटउओ के मन का तो होए, हमक महतारी थोड़ा वही कि अपना खाए के पेट भर ली, अब बेटवा भूखा रहा है हमार। हाँ अम्मा, अब्बे आई थी लेहे। देखत गया भैया बहिनी लोग, कैसे राही पर लगाएन माई पूत का। ऐसे नहीं सुधरे वाले हैं जब तक ड्रामा न दिखाए। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए। और एक बात आप सबका बताए दे कि वीडियो में केवल यह ना है ना कि देख के छोड़ दा, लाइको करे के परत है, कमेंटो करे के परत है, और नीक लागे तो शेयरो कर देवा करा। बड़ी मेहनत से वीडियो बनत है, ऐसे नाई बन जात है जवन आप सब देख के निकल लेत हैं। अब एक बात और जान ल्या, अगर कमेंट ना करत गया, शेयर और लाइक ना किया ना, तो जैसे इनका माई पूत का सुधारे ने राहे पे लाएन, वैसे तोहरे सबका सुधार दिया।